भाइयों, ये कहानी है सन 1980 में उत्तर प्रदेश के एक छोटे से गांव की। यहाँ पर ठाकुर रणवीर सिंह का अत्याचार था, जिसके सामने कोई सर उठाकर बात नहीं कर सकता था। वहीं पर रहता था एक गरीब किसान। तो आइए, हम सब मिलकर इस कहानी का आनंद लेते हैं। अबकी बार बारिश ज्यादा भया है, हमरे फसल के पूरा नुकसान होइ गया। अबकी बार जितना किसान है, सब हियाँ लगन दूना लगा देब, तब जौन नुकसान भा है, ओके कुछ भरपाई हो पाए। कहो हरखू, अबकी तहार खेती तो बड़ी मस्त भय है। का बात है, अबकी बारिश में सबके फसल बर्बाद होइ गए, तोहार कैसे लहरात है? अरे मालिक, ई सब तो ऊपर वाले के महिमा और आशीर्वाद के फल आटे मालिक, जौन की एमा मेहनत कई के उपजाए यही खेती। ई हफ्ता पूरा होत होत लगान पूरा समय से घरे पहुँचा द्या, वो दुई गुना अबकी। अबकी हमार फसल बर्बाद होइ गया है, अबकी सब खियाँ से दुई गुना लगान लेब। अगर टाइम से ना पहुँचिस तो ठीक ना होए। अरे मालिक, हम तो ठहरे गरीब मनई मालिक, अगर लगान हम पूरा आपका दई देबे अनाज, तो हमरे नान नान बच्चा ना है मालिक, उनका पेट पाले बिना हम अनाज कहाँ से लाउब? कुछ कृपा करिहैं मालिक, ई नहीं ई गरीब कहाँ जाए मालिक। ई गरीबी वाला रोना तू हर बार रोवत है, अबकी समय पे लगन पहुँचा देहा, नहीं त अबकी तोका केहू न बचा पाए। खेत तो सब ले लेब। गरीब की जिंदगी बेकार ही है। जय माँ भवानी, जय माँ भवानी, जय माँ भवानी, जय माँ भवानी। इनकी महतारी का का बा, इतने चिल्लात है? का बा सरदार, का बा? तोका दिनम रात यह है। सरदार का बताई, हम भाई बहुत तेल लाग रही, सपना देख। का बा सरदार, काहे आज मुँह लटकाए बैठा है? हम गरीबों का हक छीनने वाले ठाकुर का हिसाब हम बराबर करेंगे। ठकुरवा बहुत ताकतवर है। ताकतवर कौन है साथियों? जिसका दिल बड़ा हो, वही असली राजा होता है। सरदार, कैसे डाकू बन गया तू? साथियों, हम डकैत नहीं बनना चाहत रहे, लेकिन मजबूरी और हालात हमरे हाथों मजबूर। हमरो हंसत खेलत परिवार है, बाप रहन, भाई रहन, महतारी रहन, पिताजी रहन। ठाकुर साहब सब मार के हमका फंसा के हम जेल काटे 3 साल। 3 साल जेल काटे के बाद जब आए, हमका समाज अपनाइस ना, तब हम गए चंबल घाटी। हुआँ से हम अपने हाथे में हथियार उठाए लिए। जितने ठाकुर सब गरीबन को सताए हैं, सब के हिसाब लेके आए। अब हमारा टारगेट ठाकुरे हैं। कहो चेला। हाँ सरदार। एकवा चेलवा कहाँ गा आप है? ऊ गवा झाड़े कराए। ठीक है, चला। जय माँ भवानी, जय माँ भवानी, जय माँ भवानी, जय माँ भवानी। ये हैं ठाकुर रणवीर सिंह की बड़ी बेटी, जो कि काफी सुशील और संस्कारी हैं। बड़की ठकुराइन, तू तो आज बहुत दिन बाद देखानी है। कहाँ रहा तू, देखातू ना? आज एकांत में मिली यहाँ, चली जाए का? हमका जानत ना है, हमरे बाप के यहाँ है। के अहीं तोहार बाप? ठाकुर रणवीर सिंह हमरे बाप हैं, जानते नाही? काम ना, हम जाते मंदिर, हमका छेड़ा जिन, नहीं तो अपने बाबा को बता दे, तोका उठवा ली। आज जाई तोरे पापा हमका मार डालै, लेकिन तोका आज हम लिया के जाब अपने साथे। हमका कैसे लइ जाबे? अत्याचार हम नहीं देख सके मंगल सिंह के रहते हुए। बचावा, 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 बचावा। डाकू मंगल सिंह, माफ कइ दा, आज के बाद ऐसा गलती कभो न होए। डाकू मंगल सिंह के इलाका है, तोका पता नहीं है कि हमरे किहाँ ई अत्याचार नहीं चलत, तोका पता नहीं रहन, डाकू मंगल सिंह के इलाका है ई। डाकू मंगल सिंह, हम ऐसे कभो नहीं सोचे रहे, नहीं तो हम केहू के बहिन बिटिया न छेड़िस। बाद हमरे इलाका मा दिखाई जिन पड़्या, नहीं जहाँ दिखाब्या वहीं गोली मारब। ठीक है डाकू मंगल सिंह। जा। तुमका दादा आखिरी दिन अटे। जा जल्दी उठा और भाग ल्या। ठाकुर मंगल सिंह के इलाका में इस तरह अत्याचार। का बिटिया, केकरे घरे के हो? हम ठाकुर रणवीर सिंह के बिटिया ही। यार, ठाकुर रणवीर सिंह? ठाकुर रणवीर सिंह? ठाकुर रणवीर सिंह तो हमरे बाप के हत्यारा है, लेकिन डाकू के शान के खिलाफ है। सजा जे करे है, भुगतान उहित करे के पड़े। बिटिया, कहाँ जात रहू? मंदिर जात। कालू। जी सरदार। लइ जा, मंदिर छोड़ के आवा, हम अड्डा पे मिलत ही। जा, लइ जा। ऊ रामू के बेटवा जेल से छूट गया। जब से जेल से छूट गया है, ओके पता नहीं लाग। सुने में आवत है, ऊ डाकू बन गया है चंबल जाए के। जौने दिन मिला, हुक मार के ओके खेले खतम कर दे, पूरा परिवार खतम। ए बाबू! का हो बिटिया? जेका तू खूब मारे कहत है, उ ना तो आज हमका मार डालते। का? तोका के मार डालता है? हमका तो षष्ठी बदमाश घेर ले रहेन, डाकू मंगल सिंह बचाएन है, नहीं तो हमारी इज्जत लूट लेतेन। का? डाकू मंगल सिंह तोका बचाएन है? हाँ। कहाँ मिलेन डाकू मंगल सिंह? बगीवा में। बगीवा में? मतलब डाकू मंगल सिंह यहाँ तक पहुँच गया है। वो नहीं ना होते तो हमका मार देते। चला, कौनो बात नहीं है बिटिया, जौन होइ गया, होइ गया, रोवा जिन। चला तू घरे में बैठा, बाकी हम देखत ही के रहन। ठीक है बाबू। कौने के इतनी हिम्मत होइ गई, हमरे नाम के खौफ नहीं रह गया, हमरे बिटिया के छेड़त है। साहेब। हाँ? 51,000 के ऊ ट्रॉफी रखी है, ओकर लेवे के पड़े। तोहरे 51,000 चक्कर में हम चलत चलत भूखे मर जात ही। ए पकौड़ा सिंह, एमा इंचार्ज हम ही, ज्यादा तू दिमाग जिन लगावा करा पे। तूका हम कितनी बार मना कर चुका ही कि हमार पकौड़ा सिंह नहीं नाम है, पक्कड़ सिंह नाम है। अरे उहे, उहे पक्कड़ सिंह, पक्कड़ सिंह। आवा, फॉलो मी। का साहेब, फॉलो मी का बाटइ? एके मतलब हमरे पीछे पीछे तू आवा। ठीक है साहेब। कहत ही? हाँ साहेब। पता ना कहाँ उन्हन डाकू मंगल सिंह हरिन हुइहें। भैया डाकू मंगल सिंह मिल रही है ना, उनका टिन्ना फाड़ दे, चला तो। चल। जय माँ भवानी। जय माँ भवानी। जय माँ भवानी। जय माँ। माँ भवानी। जय माँ भवानी। वही चौकी बैठा जाए। साथियों। जी सरदार। ठाकुर रणवीर सिंह का घड़ा भर चुका है। अब उनका बहुत पाप हो गया। चलो, आज उनको निपटा ही दिया जाए। चलो। चलो सरदार। उतार दिया जाएगा। चलो। सरदार, इस इलाके का सबसे ऊंचा स्थान यही है। ठीक है, इधर ही विराम करते हैं। बैठिए सरदार। आज ठाकुर दिखाई दी है, उनका आज खेल खत्म ही रहे। सरदार। हाँ साथी। वाह, आवत आ ठाकुरवा। दे, आज इनके देह में पानी है। ठीक। जी सरदार। आपे आपे छुप जा, आज एका ठकुरवा छोड़े के नहीं। ठीक है सर। सरदार, आवा लगा दे ठाकुर के कट्टा। दे आवा दो चार फट्टा। के है भैया तू सबे? अरे मंगल बेटवा, तू तो अपने गाँव देश के मनई है भैया। हमरे बाप का मारे रहा, भुलाई गया? अरे नाही मंगल बेटवा। आज ही दिन तोहरेन वजह से हमका देखे के पड़ता है। नहीं, हमहू अपने खानदान में अच्छा काम करत रहे, लेकिन ये हथियार आज तोहरे सबकी वजह से उठावे के पड़ा हमका। अरे रुका, रुका, रुका भैया, आज तो मार खाइन का है, मार खाए से पहले सुरती खाई ली। ठीक है, हमहू के एक बार खवाओ। अरे तेरे बाप ने मेरे बाप को मारा था, आज हम भी तुमको मारेंगे। अरे भाई, अरे भाई, हम ना मारे रहे, ए भाई, ए भाई, हाँ। मर गया साला, बहुत जुल्म ढाहा था, आज मेरा बदला पूरा हुआ। जय माँ भवानी। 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 वह देखा ठकुरवा के चाप देन मार फाटत गया है। का फाटत है रे? आ? चल। नहीं साहब, फाटत गया है। हमरो है, का करी? सही, सही, सही। ड्यूटी अटै। एकत कराइन का परे, नहीं त प्रमोशनवा ना मिले। का पता आज ड्यूटिया करे रहब, कल के और बड़ा बन गए तो। हमहू बड़ा खुश जाब ना। अउ का, ई चड्ढा म ना घूम जा फिर तू। चला साहब, चाप दी जाए। आवा, देखा जाए। लातिया बा। साहेब, ई तो हंसत बाटे। एका कौनो लागत है मार दे, हंसत ही सब है। हाँ साहेब। आवत देखी कि तू मिले हुए तो नहीं है। कब का घरे के एड्रेस मिल जाए। आवत देखी केहू मम्मी पापा लिखे हैं ना। ए दीदी के आटा हो, तो बबलू के आटा है। लागत है इनके दोस्त हैं का, लगाई फोन का? लगावा। हेलो, कहाँ बाटे भैया? कहा तही इनके का नाम ना रही थे, जेकरे केस नंबर बस गया है फोनवा। तो उनके मर गया है ओए। चला ठीक है भैया, कहा तहा कि उनका हम चिन्हबे नहीं करी। साहेब, एमा पैसा नहीं बा, हम तोसे पैसा वैसा लेवे तो। चला ठीक है, इन ढंग ना चल रहा तुहार। ठीक है, अरे साहेब। दोस्तों, आप सबको वीडियो कैसी लगी, कमेंट करके बताइए। और काफी धमाल है वीडियो में, नहीं देखे हैं तो पूरा वीडियो देख के जाइए। सब्सक्राइब करें, शेयर करें। और दोस्तों, अपना प्यार देना मत भूलिए, ज्यादा से ज्यादा शेयर करें और लाइक और सब्सक्राइब करें। कमेंट में अपना नाम जरूर ढीलें। भैया, हमका चिन्हत है कि नाहीं? हम ही त है दोस्त, जोन कॉमेडी खूब करित है, उ नाहीं भैया हमका चिन्हे रहा। हमहू इनके बहुत बड़ा फैन ही दोस्त। और कॉमेडी शेयर जरूर करे, नहीं मंगल सिंह के देखत हा ना, तुरंते भेजे म गोली मरिहैं भाई। और अगले नेक्स्ट वीडियो में फिर मिलेंगे दोस्तों, तब तक Thank you for watching. Bye bye. Ram Ram.